उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए, ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। स्वागत है आप लोगों का एक बार फिर से अपने चैनल खुराफाती राज में। तो लो भैया, एक बार फिर से आप लोग के लिए लेके आ गए हैं हम एक और टनटनउआ अवधी कविता। तो मजा लीजिए। और इस बार वीडियो आने में थोड़ा सा देर हो गया दोस्तों, क्योंकि अब जानते हैं आप लोग, और भी काम है, और भी कामों में बिजी रहता हूँ थोड़ा सा, तो इस बार देर हो गया है। आगे से कोशिश करूँगा कि आपको बराबर वीडियो मैं देता रहूँ। तो आइए फिर अवधी कविता का मजा लीजिए कि हटो हटो दूर हटो, हटो हटो अब दूर हटो। आप लोग मत हट जाना, अवधी कविता है हमार भैया। तो हटो हटो अब दूर हटो, गमकौआ सेंट लगाए ही। हटो हटो अब दूर हटो, गमकौआ सेंट लगाए ही, सड़वाइन आज नहाए ही। हटो हटो अब दूर हटो, गमकौआ सेंट लगाए ही, सड़वाइन आज नहाए ही। जलने वाले जला करें, जलने वाले जला करें, ये ऊपर से सुलगाए ही, सड़वाइन आज नहाए ही। जलने वाले जला करें, ये ऊपर से सुलगाए ही, सड़वाइन आज नहाए ही। अब इन अगली लाइन को ध्यान से सुनिएगा दोस्तों कि गन्नक पर्ची आए नाय, बहुत ही शायद मुसीबत है कि गन्नक पर्ची आए नाय, नेवता 20 ठू पहुँचा है। गन्नक पर्ची आए नाय, नेवता 20 ठू पहुँचा है। खोपड़ी पे टेंशन का होई, अब साढ़ू हमरे चौका है। गन्नक पर्ची आए नाय, नेवता 20 ठू पहुँचा है। खोपड़ी पे टेंशन का होई, अब साढ़ू हमरे चौका है। गोहूँ सींचक परा रहा है, गोहूँ सींचक परा रहा है, ये आपन भाव बनाए ही, सढ़वाइन आज नहाए ही। गोहूँ सींचक परा रहा है, ये आपन भाव बनाए ही, सढ़वाइन आज नहाए ही। तो अभी अगली लाइन संभारो भैया कि बुध बाजार में देखेन वन्हे, झोरा रहा ना झंडी। हमरे यहाँ भड़रिया बाजार बड़ा मशहूर है भैया, बुध के लागत है, चाहे जौन ले लियो, चाहे जौन ले लियो हो, डेमो दी तो सुनो, बाली ले लो, बुंदा ले लो, लकड़ी ले लो, कंडा ले लो, कुकुर मारे डंडा ले लो, मछली ले लो, अंडा ले लो, शीशा ले लो, कंघा ले लो, चड्ढी ले लो, चड्ढा ले लो, बैगन ले लो, चाहे बंडा ले लो, समोसा के साथे ठंडा ले लो। सबसे बड़ी बात, 26 जनवरी आवे वाला है, तो भैया अपने देश तिरंगा वाला झंडा ले लो, हर एक चीज ए टू जेड, जौन मन कहे तौन ले लो। बुध बाजार में देखेन वन्हे, झोरा रहा न झंडी। बुध बाजार में देखेन वन्हे, झोरा रहा न झंडी, और बैठ बिसाता खाने पा, लियत रही वह कंघी। बुध बाजार में देखेन वन्हे, झोरा रहा न झंडी, बैठ बिसाता खाने पा, लियत रही वह कंघी, और यतने में पीटिस तावा अपन चाट वाला खटर खटर। यतने में पीटिस तावा अपन चाट वाला खटर खटर। डोल गवा मन लार चुआ तब जीभ कहाए लाग चटर चटर। और चाट खाए के बाद में भैया, चाट खाए के बाद में भैया, एक बीरा पान चबाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। जलने वाले जला करे हो, ये ऊपर से सुलगाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। अगली चार लाइनों में देखना, श्रृंगार रस आएगा थोड़ा सा, तो मजा लेना कि सोए उठ बाली बुंदी, सोए उठ बाली बुंदी, ये अपने आप का साजत ही। सोए उठ बाली बुंदी, ये अपने आप का साजत ही। टोक दिए जो केहू यन्हे, तो कर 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 बाजत ही। सोए उठ बाली बुंदी, ये अपने आप का साजत ही। टोक दिए जो केहू यन्हे, तो कर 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 बाजत ही। जान पावे जो मेला के बारे में। अच्छा, मेला से याद आइगे, हमरे आलोको भैया बड़ा मेला के शौकीन है। जान पावत हैं जो मेला एला कहूँ लाग है, तो यन्हे एक दाईं देखेन मेला देखे गए, और भैया हम कही अब्बे कुछ लिहैं, खइहैं खवइहैं। अब ये 10 रुपया वाला वह भोंपू लेके पूरे मेला महिया 2 घंटा वह बजाए रहि गए। अंत में 10 रुपये गुटखा लीन, चरचराइन, चले आए घर का। हम केन, "वाह बड़े भाई, तोहार तो 10 रुपये में निपट गए मेला।" कहेन, "हमार ऐसे चलत है।" हम केन, "ठीक है।" तो आगे एक लाइन पर ध्यान दीन जाए कि सोए उठ बाली बुंदी, ये अपने आप का साजत ही, टोक दिए जो केहू यन्हे कर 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 बाजत ही, जान पावे जो मेला के बारे में, जान पावे जो मेला के बारे में, तो झोरा लेके भागत ही, रुपया पैसा के बंदूक हमरे साढ़ू खोपड़ी पे दागत ही। रुपया पैसा के बंदूक हमरे साढ़ू खोपड़ी पे दागत ही। और सांवर सांवर थुथुन मा हमरे गतिन, सांवर सांवर थुथुन मा एक झउआ क्रीम लगाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। जलने वाले जला करें, जलने वाले जला करें, ये ऊपर से सुलगाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। आखिरी लाइन से मैं इस कविता को समाप्त करूंगा दोस्तों, तो ध्यान देना कि साड़ी के चक्कर में झगड़ा ठानिन। अब नवा साड़ी उन्हें लेक है तो लेक है, चाहे गदर होइ जाए। तो साड़ी के चक्कर में झगड़ा ठानिन, नैहर तक पहुँचाए दिहिन। साड़ी के चक्कर में झगड़ा ठानिन, नैहर तक पहुँचाए दिहिन। चार रोज उपास किहिन सब, यह आपन मुँह फुलाए लिहिन। जनते हो, झगड़ा कल्ला मा मेघा घत मुँह फूल जात है। तो साड़ी के चक्कर में झगड़ा ठानिन, नैहर तक पहुँचाए दिहिन। चार रोज उपास किहिन सब, ये आपन मुँह फुलाए लिहिन। झगड़ा कल्ला कइके पूरे गौंवा का चौंकाए दिहिन। मद्धिम समझे हो? झगड़ा कल्ला कइके पूरे गौंवा का चौंकाए दिहिन। पंचायत मा निपटे खातिर मनई खूब बोलाए लिहिन। सढ़ुआइन करियर ही। तो पंचायत मा निपटे खातिर मनई खूब बोलाए लिहिन। पंचायत मुहारे बैठी ही, पंचायत मुहारे बैठी ही, ये आस्की म चूना मिलाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। पंचायत मुहारे बैठी ही, ये आस्की म चूना मिलाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। जलने वाले जरा करें हो, ये ऊपर से सुलगाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। हटो हटो अब दूर हटो, गमकौआ सेंट लगाए ही, सढ़ुआइन आज नहाए ही। धन्यवाद दोस्तों, उम्मीद करता हूँ कविता आप लोगों को अच्छी लगी होगी। अगर अच्छी लगी हो तो प्लीज़ लाइक, शेयर, कमेंट ज़रूर करिए। मेरे चैनल पे नए आए हों तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें और अपने दोस्तों में दोस्त शेयर ज़रूर करिए इस वीडियो को, अगर आपको अच्छी लगती है तो। और मिलते हैं आपसे अपनी अगली वीडियो में, तब तक के लिए दीजिए इजाज़त।